नमस्ते, राम राम। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटे, कमेंट में जरूर बताइए और आशा करते सब बहुत अच्छे हैं। तो भैया बताइए, केकरे केकरे किहाँ बारिश होत बा? हमरे किहाँ तो कल शाम रात से बारिश होत बा, अभी तक बारिश बिल्कुल ना बंद भवा और इतनी तेज वैसे बारिश होत बा। तो बर्थडे पार्टी में हम पहुंची गई, पीछे गुन्नू पापा। और बर्थडे पार्टी केकरे किहाँ बाटे? हमरे मोनू भैया किहाँ बा। मोनू भैया आवे। तो इनमें मोनू भैया मतलब सेठ हैं दुकानी के, कपड़ा वाले, तो इन्हीं किहाँ से वहाँ कपड़ा खरीदा जात है। तो हमका बुलाए रहेन, इनके लड़की के बर्थडे है, तो बर्थडे पार्टी में हम सब आए। तो सजावट हो चुका बा, जैसे आप सब देखो तो ये पूरा गुब्बारा उब्बारा टंग चुका बा, केक रख उठा बा। सिवाय बर्थडे बॉय ना आया बाटेन। Birthday girl. अच्छा, बर्थडे गर्ल के। और इधर सब आई चुकी बाटे, दादी अरे इधर उनके मम्मी जात बाटे, लाडो के मम्मी जेकर बर्थडे है। गुन्नू पापा पार्टी में आए बाटे। कहा थी तो जाना पार्टी में आए। तो फिर भैया रे, ऐसा है ना कि जेके बर्थडे है, अभी बहुत बड़ी ना ना, छोटी सी यहाँ, तो हम लोग आ रहे एक दिन दुकान पे, तो कहीं कि अंकल आप अइहें जरूर, तो हम कहे ठीक है, कहीं हमारे बर्थडे के जो नाटे वीडियो बने के चाहिए, तो हम कहे बनाए डाला जाए, तो ये बिना हमसे पहुँचा ही बुलाए रहेन। तो उनके फरमाइश रहा कि हमारे बर्थडे के वीडियो ब्लॉग बनावा जाए, तो यही बिना उनका फरमाइश पूरा करे बिना हम सब ब्लॉग बनावत है। आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, आगे सीन आप सबको बाद में देखे के मिले या कुछ देर ही बाद मिले देखे के। तो भैया रे, जैसे आप सब देखें इधर केक ओक कट चुका, फिर आप सब देखते बाटे गुन्नू पापा। भैया रे, आप सब सोचत होइहैं हमसे कहाँ आए ही, तो आप सबको बता देते हैं, अपने बाबूगंज मार्केट में आए ही और माँ विंध्यवासिनी साड़ी सेंटर है, माँ विंध्यवासिनी साड़ी सेंटर दुकान का नाम है, जिनकी कपड़ा की दुकान यहाँ है। हमसे अक्सर कपड़ा यहाँ से लेते और बढ़िया कपड़ा मिलत है, तो आपको सब यहीं जिला सहकारी बैंक के बगल में है। कहाँ बा बैंक या? अच्छा, ये बैंक है। हम तो जानते ना। तो इधर सारे लोग आए बाटेन इनके। या बाटेन इनके लाडो भैया। हाँ, हैं? तू लाडो भैया है? हैं? काहे शर्मात बाटे हो? हैं? जा तू लाडो केक खवावा। हाँ। इधर आओ, इधर आओ, आ जाओ, इधर आओ। क्या नाम है आपका? बोलो, आपका क्या नाम है? अबे तो हमसे भीजत भीजत आए, नहीं बर्थडे की ना, ना वो ना करता। हैं? कहो, ना, का कहेन अंकल? तो बाबा भाई, कौन? अंकल का बोले? हाँ? का कहेन अंकल? खरबूजा काटे जाता तू? हाँ? कहते केक काटे जाते, खरबूजा ना होए। अरे ठीक है, चलो। इधर सब आ चुकी बाटे। तुम्हारा बर्थडे है? चलो फिर केक काटो। तो बर्थडे गर्ल्स आ चुकी बाटे, तो केक काटे के तैयारी हो जात बा इधर। Happy birthday to you. Happy birthday to you. तो भैया रे, जैसे आप सब देखत होइहैं, बर्थडे मन चुका, मतलब केक कट चुका। अब गिफ्ट दिए हम। लो प्यारी बिटिया, ए लो। ये तो हमें लगा, कुछ लगा नहीं। तो का बा? तो भैया रे, आप सब देखत होइए बर्थडे गर्ल, इनके बर्थडे हो चुका बा। पापा रे का? कहाँ गए मम्मी रे? पापा कहाँ गए? पापा बाहर आओ। जा भैया, आप जा। हे मम्मी। तबे तो पता चले, लाडो के मम्मी पापा आए हैं रे। सबसे पहले वो नहीं रहा है, कौन सा पूछा? हाँ। ऐसे घूम के बना ले यार। पहुंचबे ना करी वहाँ तक। लाडो अपनी मम्मी खिलावा। आओ, मैं काटूंगी, आओ। आओ, भाई, ले पकड़। हाँ, पकड़। काट। भाभी, जा। जा बेटी, तो रुक, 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 रुक। ले, पकड़। अरे, हाथ में लाडू खा। तो लाडू। लाडू खाओ। लाडू मम्मी को। अरे, काटो ना। लाडो अपने चाचा को खिलावा। चाचा को मामी है, हमारे मामी है। हाँ? मामी है। ये मामी है? नहीं, हम उनका बोलते हैं, मोनू भैया का। उनके चाचा तो हैं। भैया हैं। उनकी आप हाँ? अभी परेशान हो जाएंगे। मामी, मोनू को भी लगा। लाओ। अरे माई हो। लाओ। एक ही काटा, एक ही ना करा। हाँ, खवा दी। खवा दी। उन्होंने खिलाया था क्यों यार? तू खाबे का हो? दादी। हाँ? यू का? बैठो। हाँ। आप सही भा। तू इनके हाथ, इनके गाले में लगाओ, पकड़ा। गाले में लगा दे, गाले में लगाओ। लगा दे। गाले में लगाओ, गाले में लगाओ, गाले में, ये में लगाओ, ये में। ये में लगाओ, ये में। हाँ। बस करें।